अरे बाबू। हाँ बिटिया, हमहिन तो अही। बाबू, का हुआँ खड़ा हा? आवा चला बैठे दुआरे। हाँ ससुर जी, आवे चले, पानी उनी पी लें। हम तोहरे यहाँ पानी वानी न पियब, गरीब के तब की। बाबू, ये हमार पति अहन, काहे गरीब बोलत है? अरे गरीब गरीब न कहब त और का कहब? अब बिटिया, तू जौन इनके साथे भाग के शादी कइ लेहू ना, बहुत गड़बड़ कीन हू। बाबू, हम इनसे प्यार करत रहे, शादी कइ लेहे ही, हम कुछ गलत नाहीं किहे ही। बिटिया, तू जब से भाग के आऊ ना, हमरे मने में ई रहा कि तोहार हम शकल न देखब, लेकिन बाप अही, कुछ ओहम लाग है, आई के तोहका देखे चला आए, लेकिन जौन कुछ करत हो गोबर पानी ने, कुल हमसे देखे ना रह जात बा। बाबू, अब हम इनसे बियाह कइ लेहे ही, ई कुल त करइन के परे। बिटिया, तू एका छोड़ दी, गरीब है, चला मेरे साथे, तोहार हम बियाह बहुत ऊँचे खानदान में करोड़पति लड़के से कराई देई। बाबू, इनसे हमार बियाह होइ गइ बाटे, इन्हीं के साथे ना पूरा जिंदगी बिताउबे, ना हम दूसर बियाह करब, ना तोहरे साथे जाबे। बिटिया, तू पगला जिन, हम लड़किया देखे ही, बिजनेसमैन है, और जान करोड़पति एकदम है, बहुत अच्छा लड़किया, चला तोहार शादी कराई देई। देखा बाबू, ये हमार पति अहन, चाहे निक होय चाहे खराब, हम करोड़पति के साथे न जाबे। बिटिया, अइसन कपड़ा पहिने हो, देखत हो कितना फटहा, इनकर जूता देखा एकदम फाट बा, इनकर पैंट फटहा बा। ये गरीब साथे तोहार कैसे गुजारा हो? निक लागत बा ये कुल? बाबू, ये हमार पति अहन, इनका गरीब वरीब बोल के न इनकर अपमान न। तब एकर मतलब हमरे साथ न चलबू का? बाबू, हम जाब ना, अगर तोहें हमरे किहाँ पानी उनी पिए के होए, चल के पानी उनी पी ले, नाहीं त जा हियाँ से। ठीक, हम जाते हैं, लेकिन हमार बात ना मानते हो ना, बाद में पछताबू तब रोबू। अरे बाबू, तू? खुश रहा। बाबू, कैसे अचानक फिर चला आया? का बताई बिटिया, तोहार भाई जौन ना एकदम नालायक निकल गए, हमका घरे से निकार देहे। बाबू, काहे तोहे निकार देहन भैया? जगह जमीन तो तोहरे नाम बा, घर दुआर खेती बाड़ी तहार है, काहे को निकार देहन? अरे बिटिया, एकलौता बेटवा रहा, हम कहे ओकरे नाम कुछ जगह जमीन कई देई, अपन काम धाम संभाल ले। काम धाम संभारे के बाद हमका तो हटाए दिहेस। बाबू, कौनो बात नाहीं, न निकार देहन तोका घरे से। तू चला हमरे खिए रहा, हम तहार बिटिया ही, तहार सेवा पानी हम करब। लागी। खुश रहा। काहे यहाँ खड़ी कराए हो, लिया चला अंदर। बाबू, चला अंदर, तोका खाना पानी देई। अरे बिटिया, कौन मुँह लेके चली तोहरे हियाँ? दामाद जी कितना हम भला बुरा कह दीन रहे, बुरा लाग होए। अरे ससुर जी, हम काहे बुरा मानब? आप तो हमरे पिता के समान हैं ना, कौनो बात नाहीं बाटे। आप बोल देहेन हैं, आपका हक रहा। तोका हम बहुत गलत समझे रहे दामाद जी, लेकिन तू बहुत अच्छा मनई है, गरीब भले है, हमरे बिटिया के बहुत खुश रखे है।